ई सही बात है कि झूठे सब हल्ला मचाए हैं? हाँ, दखिनहा बहिनी, ये गड़वाए है, जनबे करत हू बड़ा दिक्कत परेशानी होत है, जेकरे नल नाई रहते, इनके घरे उनके घरे पानी बिदा जात, चार बात ऊपर से सब सुनौबो करत हैं। लेकिन बड़की जीजी, तू तो कहत रहो हमरे पैसा नाई बा है, तो कैसे गड़वाऊ है ददई? अब का बताई ललका दखिनहा बहिनी, तोसे सबसे पैसवा त रहा नाई, बतिया सही हउवे। नाते रिश्तेदारी से मांग के उधार ऋण कर्जा लेके ये गड़वाए हैं। बड़ी किल्लत होत है पानी बिदा। अब गड़वाए ले ही, हमेशा बिदा होई गवा, अब नहा धोवा, कछारा पछारा, अर्तन बर्तन माजे, अब झंझट खतम होई गया पानी के। ऋण कर्जा ले आई बहिनी, थोड़ थोड़ दे देबे। तबे तो हम सोची बड़की जीजी रोवत रहीन, अबे पैसा नाई बा, तब से नल गड़वाई लिहिन। बड़की जीजी, बड़े जनी कुछ पैसा कौड़ी नाई देहेन नल गड़वावत कई? ओकर दलिद्रवा के नाम हमरे सामने मत ले जावा कर बहिनी, तोसे सबसे एक दइया नहीं हजार दइया कहे है। ओकर नमवा सुनते मान हमार खुनवा खौल जात है, खौल। तोहू सभी नाई चाहतू कि बड़की जीजी रची सुकून से रहें, यही के मारी ओकर दलिद्रवा के नाम हमरे सामने लेत हू। अरे हमार जीजी, ऐसे काहे तू कहत हऊ, हैं? हम तोहार भलाई छोड़ बुराई नाई चाहित है हमने बड़की जीजी। तू भले कहा हमने के चार गारी ऊपर से गरियाई दे, हमने जवन सुने रही थे, देखे रही थे, कुल आई के तोहसे बताई थे, तवन तू ऐसे कहत हऊ हमने के। कुछ मत सुनावा करे बहिनी, कुछ मत सुनावा करे। जतने सुनब जानब ना, उतने हमरे तकलीफ होए, उतने हमरे कष्ट होए और हमार खून जले। हे बड़की जीजी, एक बात जानत हू? आई कौन बात रे दखिनाही? माई बने वाली है का तैं? अरे बड़की जीजी, हमरे नाई होइया बा, तोहरे, तोहरे। हमरे? हमरे लड़का होइया बा? ते सपना उपना तो नाई देख ले दखिनाही? अरे बड़की जीजी, हम सपना नाई देख लिया, हम सही कहत है। तोहरे यानी तोहरे सौतिनिया के। का कहे दखिनाही? हमरे सौतिनिया के होइया बा गदेला? भतार काटो लोगी नहीं त ओकरे हरजइया के होइया बा त हमरे का जोड़त हो? उ हमार हो गई, हैं? उ दलिद्रिनिया हमार हो? अरे बड़की जीजी, कतनो नाई त तोहरे भवा ना। अब बड़े जने तोहार मरद हैं, त ओनही से गदेलवा होत ना, त तोहरे भवा। माई लोगी नहीं त आज तक कह देत गऊ ना, दोबारा कहू भर मत कि हमरे सौतिनी गदेला हमार हउवे। नाई त खैर नाई बा तोहार सभी के, समझू? ए बड़की जीजी, अब जवन होत ओके त केहू रोक ना पाए, लेकिन बड़की जीजी एक बात तोहसे कह देत हई, होशियारी अब चपटरई से रहू। अयू कथा बिना रे दखिनाही। अरे बड़की जीजी, एकदम बुड़बकई हऊ का? अरे सौतिनिया गदेलवा होत है त आधा हिस्सा न बटाए तोरे झिनकू के में? बाप एक्के महतारी दुई, त हिस्सा बटौबे करे। जतना बहे खेत कियारी, धन दौलत, आधा हिस्सा हक हुक लगे। अहि रे मोरे मैया, हम लुट गए, बर्बाद होई गए, बनवरिया हमार जिंदगी नरक बनाई दे, झंड बनाई दे। अरे मोर ददई, अब हम का करी हो? एके हमार गदेला रहा, उहू के मुँह नाई निहारेस पपिया दोखिया। दलिद्दरवा बनवरिया एकर घाट नहाई। मिल जातन ना तूने आज कड़हर नाई त मुजरे मुजरे पपियू के। हे दखिनाही, अब का किहा जाई रे? बड़की जीजी त रोवत पीटत हईन, अब कैसे पार्टिया मांगा जाई, नलवा गड़वाइन है। अरे ललका जीजी, ये मोटका सुड़ा हथऊ दूसरे घर बहुत बिगाड़े हईन, बहुत मजा लेहे रहीन हमार से घर बिगाड़ बिगाड़ के। अब नहीं खुदे बिगड़ा बा, देखा कैसे थूथू ने अस मुँह बनाए हैं, रोवत गावत हईन। त ए ललका जीजी, पार्टिया टेंशन ना ला। अबे मोटकी रोवत ना, बदवा में जब हंसे लगे तब उल्लू बनाई के ऐसे पार्टिया ले लेवे के। लेकिन अबे पहले मिर्च मसाला लगाई के पहले ई मोटकी के मजा लिहा जाए। हाँ, हाँ, दखिनाही सही कहत है। ई मोटकना हमने की जिंदगी में बहुत जहर बोए हैं। फिर ऊपर से कामो करवाए लेही, हमने के एको पैसा के इज्जतई वैल्यू नहीं करतीन, मोटका हाथियो, भैंसियो। त ए ललका जीजी, हम सोचत हई ना, इनकर बात इनकरे सौतिनी के लगे पहुँचाई और सौतिन के बात इनकरे लगे पहुँचाई। सौतिनिया खात पियत है त हमहू सबे खियाए पियाए, चटाए पोछाए, हमरे सबे के लही बाजार रहे। हाँ? हाँ दखिनाही, बतिया ते सही कहत है। बड़े जने खूब लिया लिया के चटावत पोछावत हैं, चाउमीन, बर्गर, पिज्जा, समोसा, कुल लिया लिया देत हैं, सैंडविच फैंडविच, हमनो कुही में आधा टुकड़ा तो मिलबे करे। ए बड़की जीजी, ई नलवा तोहर बड़ा बढ़िया पानी देत, एकदम सफा। हाँ बहिनी, काल गड़वाए है तो रात दिन चला है साफ आवत पनिया। त बड़की जीजी, हमहू सबे इहिस पनिया ले जावा करी का पिए बिदा? नहीं, नहीं, आज तो कह दू, दोबारा कहू भर मत। हाँ, पैसा लगाए गड़वाए है, फ्री में नहीं गड़वाए है कि गाँव भर आवे हमरे यहाँ पानी भरे। जैसे हम छुछुआ नहीं, वैसे सब छुछुआए तब पता चले। जैसे कहा नाई बा, भैंस बियान नाई सब मेटे लाइक दौड़े, वही हाल तोहरो सभी भवा, भतार काटो लोगी नहीं ते। अरे बड़की जीजी, तहार सखी सहेला, एक बाल्टी पनिया दे देबू का, कट जाबू का? हाँ, हम कट जाबे, हम घट जाबे, जवन मन तवन सोचे, हम कुल होई जाबे, लेकिन हम पानी ना देबे कोनो भी कीमत पे। जाहू हमरे सौतनी से मांग ले, नल गड़वाए हो ना, जाहू पियत जाहू, चमचागिरी करत जा। तहार सभी होशियारी हम खूब जानी थे, खूब अच्छी तरह से जानी थे हो ललका दखिनहा, भतार काटो लोगी, हट हट चली जात जाओ, हमरे आँखी कोटे हो जाओ, नहीं तो जवन नहीं तवन कह देबे आज हम। हे दखिनाही, अब ये चल घसक ले रे, नहीं मोटकी का पारा गरम बा है, उल्टा सीधा कुछ कह दे, जिंदगी भर एक कलंक हो जाए। और देखत है डब्बी डब्बा कुल लइके बैठी बा, मार देत हमार सब थोड़ा बैंड हो जाए। चल यहाँ से घसक। हाँ, हाँ, सही कहत हो ललका जिज्जी, अबे मोटकी भैंसिया अपने होश में नाई बाटे। चला यहाँ से, चला। माई लोगी नहीं त आई आई जुड़वावत जइहीं, बड़की जिज्जी तोरे गदेला हुवैया, हइसे बा, होइसे बा है। भतार काटो लोगी नहीं त जिंदगी एकदम झंड होइया हमार। एक त बनवरिया मरघटउआ नरक कई देहे बा हमरे साथे, और ना दुइ मिली हैं दुष्टिनी, पपिनी। ऋण कर्जा लेके कैसो नल गड़वाए, अबे हम ढंग के अघाए के पनिये नाई पिए। तब से ये, "जिज्जी पानी ले लेई, आवा दे दे पानी, पी लिहू, अघाई जाओ तो हम।"